तो भैया हो, आज दिवाली आ ना, दिवाली मा जहाँ धूप, दीप, मिट्टी के दिया, भगवान के तस्वीर, बाती, फोटो, लाई, चूरा, एका खरीदारी करा जात है। और वहीं मस्त जम के मिठाई खरीदी जात है। तो खूब जम के लोग मिठाई खरीदत हैं। तो आवा तोका दिखावत है मिठाई। हमार सबके मिठाई भियान देहा। तो देखा, तरह तरह के मिठाई गुप्ता मिष्ठान भंडार पर धुआंधार पिछले 4-5 दिन से लगातार बिक्री कीन जाता है। देखा था। तो बाद में जिन बतावा जाए कि डॉक्टर भैया मिठाई नाहीं खवाएन। ठीक है, तो मिठाई खा, आनंद ल्या, दिवाली खूब जम के मनावत जा। और अब आपका हम दिखावत हैं, आगे आवा चला जाए, आइए। तो आइए, आपको और भी तस्वीरें दिखाते हैं। चाहे जेथा क दुकान हो, हर दुकान पे आपका लोग खरीदारी करते हुए दिखाई देंगे। तो देखा भैया, मिठाई खूब जम के बिक्री होता है। हाँ, तो चाटो खूब बिकाता है भैया, धुआंधार। तो आओ, आपका दिखाई बाबूगंज बाजार से जौन ई तस्वीर हम दिखावत बाटे, दिवाली के शुभ अवसर पर काफ़ी लोग खरीदारी करत हैं। हर दुकान पे काफ़ी भीड़ देखे के मिलत है। और वीडियो का आप यूट्यूब चैनल डॉक्टर दिलवाले पर देखबे भैया हरे। और बाद में ई जिन कहे डॉक्टर भैया जौन अटे हमका दिखाएन नहीं वीडियो। कौनो भी दुकान हो, सब दुकान पे लोग खरीदारी करत हुए आपका दिखाई जइहैं। और हो पंडा, फूल माला बिकाता है। तो बाबूगंज बाजार से दिवाली के अवसर पर आप सबका ये वीडियो हम दिखावत हैं और बाजार में काफ़ी चहल पहल है। लोग खूब जम के खरीदारी करत हैं। और आप सब भैयन के दिवाली के बहुत बहुत शुभकामना। एक साल बाद दीपावली के अवसर आवत है, तो ऐसे में देश परदेश से लोग मनई आवत हैं दिवाली मनावे बिना घरे। तो आप देखत हैं ई तस्वीर दीपावली के अवसर पर आप सबका बाबूगंज बाजार से ये हम दिखावत बाटे। तो आप सब दीपावली के खूब आनंद ले करें और बहुत बहुत बधाई आप सबका दीपावली के अवसर पर। यह बाबूगंज से आप सबका हम लाइव दिखावत हैं प्रतापगढ़ की आवाज़ के चैनल पर। आप सब भैयन का प्रतापगढ़ की आवाज़ देखे बिना बहुत बहुत धन्यवाद। यूट्यूब चैनल डॉक्टर दिलवाले देखे बिना बहुत बहुत धन्यवाद। और ठीक है, तो अब आप सबसे विदा लेके समय होइ गया है भइवा हरे। और आप सबसे आग्रह बा कि यूट्यूब चैनल डॉक्टर दिलवाले का आप ज़्यादा से ज़्यादा सब्सक्राइब करें, वीडियो का शेयर करें। बहुत बहुत धन्यवाद। जय हिंद।